उस काम करत करत रात में आई है, उपरी पाथे, ओकरे बाद बर्तन माजे, दुइ ठो गोरू हन, अब चली उनकर कोर पानी करी। एक तो बुढ़वा है, रेडियो लइके हरदम गाड़ी में पेल के सुनत रहत है, कहाँ बा ना दिखाता है। दुनिया बहनी बिटिया के खिचड़ी चली गई, अब हमरे बची यहाँ को गठिया के रखे बाटी, वो मूस खाए जावत हन। आज देखी कहाँ बाऊ। बतावा ने, एक तो ससुर का जनी केतना पाला परत बा, का जनी केतना, बतावा। हैं? नहात खा ससुर पल्ला हो गया, अरे रमवा हो। हाँ, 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 बतावा। अब भाई हम बार के गए रहे, का जनी कवन आग बुताई देत, बतावा, इतना बढ़िया बारे रहे। हाँ, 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 हाँ। का जनी केतनी ठंडी ससुर का एक हमरे चापे बा, बतावा। अरे मोरे राम, कह रहे कि नहाए खा ले, समाचार सुन ले, देखी ठंडी पाला कब ले परे, कब ले नाय। ससुर कहे के। अरे मोरे राम हो, हाँ, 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 भाई रख के जार में जाना है, हाँ, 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 हाँ। देखी कौनो हाल चाल ले ले समाचार, ठंडिये कब ले परे, कब ले नाय, हाँ, 2 दिन समाचार सुने होई हमका। अरे मोरे राम हो। ससुर कहे तो एक नेटवर्क हुआ ना जल्दी पकड़त। जब मोबाइल से बाद में पोरवा चला, का जनी कैसे रेडियो ना हो, जल्दी पकड़बे नहीं करत हमार। हैं? हैं? 80 साल के धीरे धीरे रेडियो ना हमार होत बा। अरे राम लड़के, नपोर दे यहाँ हमार बजवा का बताई। अब पकड़े, अब पकड़े। एक समाचार सुन ले, ओकरे बाद जाए के खेते बाड़ी खाल चाल ले आई। आज 15 रोज गेहूं भरे भा, गोरू सारे चमारी कचरे देता हाँ कुल। विविध भारती, देश की सुरीली धड़कन। समाचारवा ना आवत बा। समाचारवा कहाँ चला गा? ना देत बा का? लीजिए साहब, अब आप लोगों के बीच पकड़ रहे समाचार। समाचार, उसके बाद अगला कार्यक्रम। ये विविध भारती विज्ञान प्रसारण सेवा का जहन्नम केंद्र है। अब आप मिस्टर पीएम आजाद ऑफ रेली से इलाकाई खबरें सुनेंगे। आज सलोन बस स्टॉप के निकट एक कुत्ते ने 3 साल पिलिया के साथ बलात्कार कर दिया। विश्वस्त सूत्रों के अनुसार ये ज्ञात हुआ है, उन दोनों कुत्तों का 8 साल से नैतिक संबंध चल रहा था। आज मानिकपुर शाहाबाद घाट से एक मुर्दा 9 मन लकड़ी लेकर फरार हो गया, जिसकी तलाश जारी है, अभी तक कोई सूचना प्राप्त नहीं हुई। आज रायबरेली रत्तापुर चौराहे के निकट नरेश स्वीट हाउस में एक छेने का रसगुल्ला फट जाने के कारण हजारों लोगों की मृत्यु हो गई। मृतक लोगों को सरकारी एम्बुलेंस द्वारा रायबरेली एडमिट किया जा रहा है और जख्मी लोगों को शीघ्र कब्र खुदा कर दफनाया जा रहा है। कब्रिस्तान के अंदर मुर्दों की मांग है कि कब्रिस्तान के अंदर पंखा लगवा दिया जाए, जिससे हमारे मुर्दे लोग कब्रिस्तान के अंदर चैन की नींद से सो सके। किसानों का कहना है कि ट्रैक्टर में हेलीकॉप्टर का पंखा लगवा दिया जाए, जिससे हमारे किसान भाई आसमान में आसानी से खेती कर सके। आज अपराह्न 6 बजकर 47 मिनट पर पारी चौराहे पर एक बुड्ढा चाय के कुल्हड़ में डूब कर मर गया, जिनको निकालने के लिए इलाहाबाद से हाई पावर की क्रेन लाई जा रही, जो अब तक कुंडा हरनामगंज तक पहुंचने की सूचना प्राप्त हुई है। आज अपराह्न 7 बजकर 47 मिनट पर सलोन थाने के निकट एक पीपल के पेड़ पर एक मुर्गे ने दो अंडे दिए। अंडे को फोड़कर देखा गया तो करिश्मा कपूर एवं अजय देवगन की प्राप्ति हुई। जिन भाई को शूटिंग के लिए अजय देवगन एवं करिश्मा कपूर की जरूरत हो, वो सलोन चौराहे पर पहुंचे और शूटिंग के लिए अजय देवगन एवं करिश्मा कपूर की प्राप्ति करें। आज ऊंचाहार एनटीपीसी में दो कुत्ते नंगे तार का कनेक्शन जोड़ रहे थे। पुलिस गश्त लगाती हुई पहुंची, उन दोनों कुत्तों को गिरफ्तार कर लिया है। जमानत के लिए अभी तक कोई नहीं गया। एक पिलिया गई थी, उसे भी अंदर कर दिया गया है। आज गंगा में आग लग जाने के कारण हजारों की तादाद में मछलियां मर चुकी हैं। कुछ कछुए पेड़ पर चढ़ रहे हैं। आग को बुझाने के लिए सरकार अनेकों प्रबंध कर रही है, जैसे मिट्टी का तेल, डीजल, पेट्रोल आदि प्रमुख रूप से भेज रही है। अब सुनिए मौसम का हाल। आज का तापमान 0.365 किलोग्राम हर्ट्ज पर रहेगा। संभवतः कहीं कहीं पर हल्का हॉल के झकोरों के साथ रसगुल्ला एवं बर्फी की बरसात होने की संभावना है। बूढ़े लोग अपने मुंह को खोलकर रखें, संभवतः आप लोगों का मुंह मीठा हो सकता है। अब सुनिए खेल समाचार। आज नई दिल्ली इंडोर स्टेडियम में दो फिल्म स्टारों के बीच क्रिकेट मैच जारी हुआ। ओवर के पहले में सलमान खान ने 365 रन प्राप्त किया। ओवर के लास्ट में श्रीदेवी ने जबरदस्त बैटिंग की, जिसकी गेंद 6 राउंड की बाउंड्री पार करते हुए पार्लियामेंट की गुंबद में अटक गई। गेंद अभी तक उतारी नहीं गई, दूसरी गेंद से खेल चल रहा है। अरे सरवा, कवन समाचार बतावत बा यार? अब सुनिए रेल समाचार, कृपया ध्यान। का बुढ़ऊ, तोह कौनो काम धाम बा नाई? एक रेडियो ले आया है, हरदम सुनत रहबा गाड़ी में डाइ के। दुनिया खिचड़ी पहुँच गई। ओका गोलिया रखे मूस खाए जावत है। आज ले जा, जा पहुँचावा। 4 दिन से तोहका कहत है, तो सुनत नाई बे। कैसे गरमान है रे पटोही जी, बजवा बजवा ढकेल दे हमार। और का? मारे सब न पोड़ दे यार। का भा? कहा था खिचड़ी के गोलिया रखे, मूस खाए देवत हैं। 4 दिन तो का तो सुनात ना, पता न कहाँ निकले तो ठंडी चाप दे बाटे। खिचड़िया हाँ भियाने तैयार है ना? सब पहुँच ही गो, अभी बचा है अपने। अरे कहा टटई है, अब यहाँ ठंडी पाला में हिम्मत ना है पूरे भियाना ही आ। हाँ भियाना ही है तो 4 दिन से कहा थे। अरे हे रच के हम कहे समाचार सुन ले, मौसम सबका, मौसम का हाल ले ले, जैसे ठंडिया कब ले परे कब ले ना आए। हैं, तोहन के मारी करके समाचार ससुर का एक ना सुने मिलत। बुढ़ाई दान तू लवंडा बनाते हैं, गाना देखबा। अरे, एमे कहाँ गाना देखा रे पगली? हाँ, वो एमे सुनात बस केवल। सुनत रहत हरदम गाना। चल अब जा पहले पहुँचाओ, वो गुस्सा लाग है कि तो कचाप दी। अरे हाँ, चाप के दे तू, बड़की आई आज जवन है। काली नहीं आई आज शेर बनती है। चल। हाँ, चला पहुँचा, मूस खाए जाओ पूरी खिचड़ी। तोहन कमाई रख के कहा, चैन से रह ले रे, तो समाचार ससुर के ना सुने मिलता है। चल, बान्हे है गठरिया? हाँ, बान्हे, गाड़ी हरदम रेडियो डाले रहत है। अरे, तोका का पता रेडियो फेडियो के बारे में? तो नन तुहे मोबाइल पाई गया, बस ओमे देखे लागल नाच बाजा, गाना। हाँ, चला, पहले पहुँचावा। चल, पहुँचाई। चला। ये पिया का जनी कहाँ चला घसटुआ? कहाँ गया नाती? ए नातिया। का बा, हरदम चिल्लात रहत है? ससुर, ढपोंग होइ गया। लड़कन के साथे तू खेलत है। कहाँ बाटे तो सबेरे बस तोर पता ना है। मैच खेलत रहे हैं, मैच खराब कर दिया खेलत है। मैच। बुढ़ाई गया, ससुर मैच खेलत है। बिया बहुत अबले अढ़ाई ठो लड़के बा होते हैं। लड़कन के साथे तू लड़के भाया। खेलिन का? खेलिन का? ए ससुर तोहार खेले कुमार आई। और का? और का? हे चल, तोरे फुआ की खिचड़ी पहुँचावे के बाटे। खिचड़ी? और का? का हमका बसउए? अरे तोका जवन लेबे ओका बेसा, जब जवन खाबे ओका खियाउ। चल उ चौराहा खिया देब। चल गठरी ले ले, चल हमरे साथे पहुँचवाई आउ तो। पक्का खियउबे, झूठ ना बोलता है। अरे राजू, खियाउ कहि देत, खियाउ जाने। एने लड़के के साथे तू लड़के भया, हैं? चलन मान ले पड़े लड़के हैं, खेलत हैं, खेलत हैं। पड़े। हैं? लग जा खेला तू सब, हैं? चल, बैग उठा बाबा। लड़के भया तू, तू आ जा। या, गठरी मठरी गठिया है, मम्मी तो ले उठाई ले। और चल, हे गठरी ले ले। ना, गठरी फेर उठोबे। अरे ससुर के नाती गठरिया तू न लेबे के ले? बहुत ओजन वैसे वजह देखात है, लदा, अरे राम, ओजन तो नाहीं आई, तनी तो से ना उठे। वो ढपोंग हो गया है, कि गठरी तो से ना उठे। बैग ले ले, सब तो उठा ले। अब बैगवा हम ही ले चली। अच्छा चल, चल, तोर जैसे मन कहा है वैसे कर। उठा गठरिया मुड़वा पे हमारे। अरे ये दादा का लादे है यार, उठा। अरे ये भुगोई खिचड़ी आया उसका, अरे राम हो, ससुर के नाती एक गठरी ना ले सकता है। चला। चला, सब करे पंचायत लौटी आई। अरे राम हो, ठंडी पालन ससुर के का बता। अब आ गए, ये क्या करा? पहुंच गया। अब कोनो देखातो ना है। ये बिट्टी, फुलमतिया, ये फुलमतिया। अरे दादा। अरे बिटिया, अरे खुश रहा, खुश रहा। अरे हाँ। अरे भले है बिटिया। ए, बैठ, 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 बैठ। बिटिया, ठाम बिटिया, भले है। बैठो। दादा बहुत भारी है। का नहीं है इतना भारी? अरे भाई, भुगोरी खिचड़ी या। हे, बैग में उठा, उठा दे। उठा दे। हे, ना मिठाई उठाई, बा, बिटिया लाई, उठाई ले। उठाई दे। हाँ, देखो, आशा अपना लागे। हाँ, हाँ, हाँ। आओ दादा, भले है। भले का वो है, बिटिया, यहाँ ठंडी में जान दिया। पुरनिया मनई ससुर के ठंडी में पूरी मशीन हिल जात बा। दादा, रख नहीं है, तू के ना ले सके, हाँ? अरे, अकेल का ससुर रही, अकेल हमरे साथे ना आवत रहे हैं, अकेल का हुई? उनका इला बहुत खराब हो जात, बेदुट में रात बैठा ले अपने ऊपर। ए साहब, ए साहब, बिटिया बस में भीड़ गया है। अब भीड़ रही, बैठ गए ना भीड़ में, का करी उन्हन का? बतावा। ऊपर बैठे के इनका चाहत। तू कहाँ रहे? हटाई नहीं पाए ओका? हम देखबे नहीं रहे। अब जब तोरा ये कहो, ये तो बताओ थे। बताओ, एकदम पगला गए हैं, दारू पी के चल रहे हैं। कहे गठरी रहे चल, मारे सेकिम गुंडई में बैग लाई लेहन। नहीं, तो उतना बुढ़ाई गए। पहले आज रात रह गया। अरे पगली, इतना स्वेटर का टरा कुल पहिरे है, 20 कपड़ा पहिरे है, देखत है, टरा तैयो पहिरे है। अरे, यो पगला भाई पहले बस उठा। बुढ़ाई जवान का ससुर का हाथ पे पहिरे चल, लवंडा बनत बना, लवंडा। हीरो बनत हीरो बनत बा, हीरो। हीरो सबे भेजा था। ठंडी लग जाए ना तो पता लागे। ठंडी चाप जे पता लागे, बचई कहे कोट वोट पहले ना समझ में आई। हीरो तब तो मुझे लाज नहीं है बात है। तो का करी चोरी के ना हम उठे आई, बतावत है। भले पहले आ दादा, अच्छा दादा, आज रहा जाए जी। ए साहब बचिया सुना, रहे कौनो बात ना, इन्हें रह जाए कि बात अलग है। अब जानता हूँ तोरी बड़की बिट्टी किया जाएगी ना। अभी उन्हें क्यों? नाही भाई, वो की जन पचरी ना पहुंची, तोर भाभी अब ना 4-5 दिन से जवन आई यार, वो भागी हमका। का तोरे जवन आ ठंडी चापे जान लेके जा, जबरदस्ती पठाए से। अरे भौजाई के मानत ना होए, जैसे मानत। सही। जानता हूँ ना? अच्छा, जा, जा, जा। अरे का रुक जाए ससुर, टोकट बस घुमाए के बात है। अबे, अब तोरे में बड़की भूख में चला के बाद बस रुक जा, रुक जा, टोकट निकल जाएगा। जान रुक जा। अगर हुआँ ना जाए तो रुक के। हाँ, तब रुक जाए बिटिया, जानता हूँ ना। अब सुना, हे गठरिया उठरिया धइ जाबा। हाँ, हाँ। आ कहाँ गए गवाइया ना दिखाता? वही कुछ करत होई अंदर में। बोलावा, एक तो नौस मिले, ढेर दिन भेंट करे बाबा, और जाई बाबे हुआँ। अब वो तो नहीं करता। अरे पगली, जानत है पुरनिया मनई हिम्मत ही नहीं, कहा रे ठंडी पाला में। अच्छा, बैठा रहा, बोलाई जाते हैं उनका। हाँ, बोलाई चला। हाँ, बोलाई, बोलाई, बोलाई। बोलाई चला, अरे हाँ, आराम से ला बतावत है। बोलाई दादा, आओ तनी। बोलाई। बुलावा मिल रही रुक जाई। जानता हूँ, धान भरे दिन हो था। तो क्या है? पलागी। अरे पलागी, पलागी कहो, गवैया राजू, तू पढ़ा लिखा मनई, हियाँ पालागी कीन जात है, हियाँ पालागी कीन जात है यार। वहीं देखा, कौनो पंडित उनसे कहा, "पलागी गुरु," कहिए, "असंभव, असंभव, खुश रहो, खुश रहो।" मतलब, ये का ये वजह से वहाँ हाथ ना उनके, एकर मतलब है कि आशीर्वाद दे से। और क्या? अरे राजू, तू तो गवैया ढेर बदल गया। अरे बिट्टी। हाँ दादा। एक काम बिटिया, हमरे पियौजा, पियौजा ना राजू, बिटिया हमरे गाल घुसुर गया, जनी मोर चार बिटिया रही। हाँ। आज ये बेटा ना का? अरे राहुल, आगे बुढ़ाई गया, कम दिखाई दिया, कहाँ देखत ना गाल वाल निकला बा, और का हाथ में बच्चा हो गया तब सही गया तुमका? चुप रहा राजू। बेटा, जनी मोर चार बिटिया हमार रही, हमका लागत काम करावत खियौते ना कुछ का। नहीं दादा, मैं जात नहीं, ऐसन बात नहीं है। आ देखा तो ये बहुत उखड़ गया मुझे इन्हन पीछे। अरे राजू, हम तो देखा हमार टाइम होइ गई बाटे, उखड़ जाबे करब हम, हमार लास्ट समय चल रहा। कुछ ना, लास्ट समय ना चल रहा, मैं तोहार शादी कराओ जहाँ से कहीं लेवा, आ तोरे मन खाल। हाँ, ये तो बात है। बसंत गुड में वो देखा, लौंडे बताओ, हाँ, एक बात है। अरे लौंडे ससुर तो बर्बाद है, ये बात है। यार, चार का लौंडे कहाँ पे? बस मजे लेता होता है, जो सोचा था हम जाने नहीं पाएंगे, नहीं तो यूं ना जानते हैं। कैसा है गवाही? नाती है, जाने? तेरे बारे में अब बस भीड़ रही, जान जान में मेहरारू आइन बैठ गई, का करी यार? जंगिए बैठी रही कि कहीं बैठ गई, जंगिए हमारे, अब भीड़ में का कही होना? हाँ, मगर यार, ही कहत बा। बोलेरो सीट भाई, तो हम जंगी। बहुत भीड़ होती है, अच्छा, जान दीजिए। हाँ। देखा, ये गठरी उठरी खाली कइले। अब जाए को बिट्टी किए, तोरे बड़की बिट्टी किए, टाइम बा ना दिए जाए। हे बाबू, हम कहा कहीं, आज रुक जाता है, तोरे खातिर काट दे, बद्धी मुर्गे खा लेता है। अरे राजू गवैया, तू वही बात करा, भगत मनई जाने सब भगत है। अब बुढ़ाई जाए, हमार कंठी पे धरम करवा यार। अरे राजू, हम कहा कहीं, जब कंठी रही, कंठी रही, तब अब तोड़ फोड़ फेंको को कोनो कचरा फचरा नहीं रहे, है ना? अरे हाँ ससुर, तू तो मुर्गा का हथियार बाबा, या तू तो खाए लेबा। अब हम बुढ़ाई जाए चली, अपन कंठी पे गरम करी। हाँ, खाबे कर, गलत बड़ी कंठी लटका लेबा। ए बाबू, मुर्गा स्वर्गा छोड़ा, आज ये बगलिया हमरे के छेड़ मर गिरी, कहता लइया, लइया खिया। अरे राम, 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 गवैये कभी ठीक कैसे गवैये बोला था। हाँ, कहा था चर्बीदार, मजेदार एकदम। चुप रहता। गलगच्चा ही लेता। हाँ, रसेदार बस। अरे राजा कहा था। हाँ, बस, खाए को तू रुका, ये हम जाओ, जाने कि नहीं? तोर ना किचन का फिकिर बा, बड़की फुआ तोहार लखत होवे। हम रुकिन न पाऊँ भाई, देखे ना आए कहीं जाकर घरे। तो मार के चला, देखा तो भैया, आओ फिर कब रुकब, जानता है, टाइम बाहर ना आए तो। अरे, हम कहा थे खाए लेबा, जौन पेट से घूमा हो, मारे टकली, टट्टी होई जाए पतली। एक आध दवाइयाँ ये सब हम खाए ना नान्हे से, तो अब बुढ़ाए जाए जिन खियावा, जाने कि ना? अब हमका चला जाए, जानते हैं कि ना? अब तोरे हुआँ बड़की सढ़ुआइनिया किहाँ, एकरे बड़की बहिनिया किहाँ जाए के बा। देखा रास्ता में वो दिन बिचकोपड़ा देखा रहा, उसे बचाइन जाए ना तू। अरे बिचकोपड़ा ससुर काट ले, तब चल बचे ते ठंडी पड़। अरे नाही रहा, बिचकोपड़ा कैसे काट ले? अच्छा जाने, टाइम बा ना है। जा बिटिया तू खाना, हम चलते हैं जानू, हम सब खा पी के आए, जाते वो तो बिटिया की हम पानी ना कोई। का दादा, पुराने जमाना के लग चला। अरे होई कि बिटिया जानता हूँ, हम अगले ना पिए सब का तोरे सब पानी। ए, जब लोग पास चला, वहीं पे चला जाए, लड़की को। हाँ, वो चले को जाना चाहता है। जा। चाहता है? जा। हाँ, ओकरा की बिटिया हमारे ख्याल से देख, जा। जाए करे कमजोर हो जात बा। जब तू एक बिटिया देहे हाथ ना रुका था, दूसर क्यों ही आए होता, पैसे रुकता ना तू। ऐसा है। टाइम ना है। ठीक है, ठंडी पाला दिन है, जानता है ना? चला, खुश रहा, मस्त रहा। जाने बिजली हमारे ख्याल करा, कमजोर ना हो पाओ बिजली। कमजोर का, उनका अब की हाथी बच्चा कर दिया, अब की उनके देखते हैं ना। हाँ, एकदम क्लियर, क्लियर है। चला। ठीक। ये सुना, का कहते हैं? अच्छा। ये मैं बहुत दुबराई गई। हाँ, हाँ। सुना, हाँ। ये मुर्गा खाए मन करा, जाता मुर्गा लगता है, बनाई खाई। मुर्गा? हाँ, हाँ। मद्दी मुर्गा खाबू? जा, मजाक करत हूँ। अच्छा, अच्छा, जौन अंडा देत हूँ। हाँ, हाँ। अच्छा, जौन अंडा देत हूँ। हाँ। तब मुर्गी कौन काम है? अच्छा, ठीक, चलो, ठीक है।